मेहररुअन का बलाए के अब गौनई शुरू भय है हमरे। अब हमरे हैं गौनई शुरू भय है। यह सोचिहैं लुटावन कि अभी तक तिवारी तिलक लइके नाहीं आए। अरे बंद हुआ तो बंद हुआ, नाहीं तो फालतू ढइ गई, बटन नाहीं बंद होत ही। हाँ, पूत हमरा गाँव में सबका पता नाहीं, बलाइन दो नाहीं बलाइन। काका। भैया। अरे चलाओ, गाड़ी आइ गए द्वारे पर। कब पहुँचा जाए, कै बजे बाबा आओ? अब तैयार होइ गयो? बस चलो, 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 गाड़ी आइ गए, सबे बैठो, निकरो, बप्पा रिसियात हैं। गुल्लू चाचा। हाँ भैया। अरे निकरो, गाड़ी लेके चलो, सभे तैयार है, बाबा, बाबा सभे तैयार होइ गए पूरा। ठीक है। और कहाँ गए गुड्डू चाचा? अरे आओ भैया, आओ गुड्डू भैया। चाचा तैयार होइ गए, पाए लगी। चलो, गाड़ी आइ गए है, चलो सब। चलो। चलो। अंकित काका, कहाँ गए शुभम काका? अरे आओ भाई, जल्दी चलो। अरे यही मेर देर करी है, चलो निकलो। बड़ा देर कइ दिहो। सबका ले चला, कह दो गाड़ी में बैठुआवे। और एक गाड़ी लेके निकले, गुल्लू भैया के बुलाइए, गुड्डू भैया के बुलाइए। हाँ, और दद्दन शुभम और इनका सबका आओ, उनसे कह दिए, धीरजा राम भाई से, वो तैयार हो जाए। धीरजा राम भैया तैयार भए? हाँ, हाँ, तैयार होइ गए। अच्छा, अच्छा, वो का नाम, दद्दन? वो तैयार होइ गए। गुड्डू भैया? वो तैयार होइ गए। अच्छा, और वो शुभम, वो कहाँ गए? अरे वो मोटरे गए, मोटरे। मोटरा पर, अरे बस भैया, बस मार गिरायो, सभे निकरो। हाँ, बैठा था मोटरे। हाँ, सभे ई गड़िया तोहार वाली दवाए, हाँ, हाँ। तो लइके निकरो। हाँ, निकल। हुआँ गाँव न चाहे रुक जायो। ठीक है, पहले रुक जाओ। हाँ, रुक जायो और बनायो ना, हमका सबका साथे ले लिहो, तब जाए नहीं, रुपया हमहिन धरे हन, रुपया हमहिन धरे हन। हाँ, वहाँ चढ़े का है? और मोटरसाइकिलिया कह दियो, कोई रिंकुस कह दियो, ले आइए नहीं गोलूस। हाँ, हाँ, कह दीन है, गोलू। हाँ, अब तो फैशन चला है, मोटरसाइकिल चढ़ावे के पड़ता है। हाँ। मोटरसाइकिल। भैया, आओ, आओ, जल्दी आओ। बोले शंकर भगवान की जय। बोले लक्ष्मी मैया की जय। ओ भैया, भैया रे, आओ, आओ। हाँ, तो भैया हमारा, आओ, इधर आओ, तैयार होइ गयो तू। चलो, कम से कम महतारी तोहार तैयार तो कहिन तुहका, एक ठो बढ़िया काम कर डालिन, तुहका तैयार कर दिहिन। हाँ, अब नीक नीक तू हमरे साथे रहो, इधर उधर घूमेउ ना। हाँ, अपने बुआ के तिलक चढ़ावे चलत हो, कौनो मामूली बात है? ई बताओ भैया, उ थारा वारा धरिन गाड़ी में? सब धइलिहिन, फल वल सब धइगा? अच्छा, और तोहार बाप गए गाड़ी में बैठ के? आय? गए? चलो ठीक है, एक गाड़ी और आवत है, ज्ञान बाबू लिहे आवत है, वही गाड़ी बैठ के और हम सभे वही से चला जाई। हाँ पूत हमार, हाँ। घर देखे रहो दादा, हम देखा है तिलक चढ़ावे या बारात खातिर घर का मनई चले गया है तो हियाँ लूट गया है घर। हाँ, डाका पड़ गया है। तो हिसाब से सबे रहो, पल्ला बंद कर लिहो। जगनई राख्यो, 12-1 बजे तक पैलगुआ सैलगुआ करा के लौट के आवा जाई हम सबे। ध्यान रहा, देखे रहो। और बाकी वही जाने द्वारिकानाथ। जय हो भोलेनाथ की। चला जाए भैया। हाँ तो आओ चली। चलो बच्चा हमारा, अजय राम हो, अजय दादा हो। चल भैया, चल। खबरीलाल, ओ। भैया। आओ, आओ लुटावन भाई, आओ। हाँ भाई, पाए लागी। भैया जियो, भैया जियो। और बताओ। का करत हो भैया? अब मतलब पराठा ना है, तब आज तू हियाँ बैठा हो। का करे के बताओ? हाँ, नहीं, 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 बताओ, का करे के? अरे बछिवा काहे चिल्लात ही तोहार? खबरी लाल तोरे द्वारे फा। अरे खबरी लाल वहाँ काम करता है। हाँ, तब्बे चिल्लात ही, उनका हिली बहुत ही। हाँ, खबरी लाल कहूँ डोली जाए, तो ई चिल्लाए शुरू कर दिया थी। बड़ा चढ़ाओ, तू का जाए के द्वारे पर आवे के चाहिए समय से। बाभन खवाई छुट्टी पावा है, तैसे निकल लिहन है। तुमका सब पता है, कैसे खानदान है, कैसे नहीं है, जाओ आइस निपटाओ, और आइस निपटवाए का आओ, और हम चली था। जब द्वारो प चली हो, बताइहो के का, के का कहे के, के का नहीं कहे के, तब होई कि अकेले लुटावन के दौरे होई जाए। हाँ, हाँ, हाँ। बड़ा बड़कवा हो, तू का बहुत जिम्मेदार समझित है, और तब तू से कहित है, तब तू से निवेदन करित है, मन होए हमार प्रार्थना समझाओ और मन होए ना समझाओ। तू चिंता ना करो हो। हाँ, जाओ और सबके यहाँ कहो, नंगा भाई के चले जाओ, भौकाली भाई के चले जाओ। हम छोड़ब कोही के ना, कौनो मेर दौड़ धूप के कही पाइबे, नहीं तो कोई मिल जाई तो कहवा देबे, गाँव भर चक्कर ना लगाए पाइबो, ना लगाए पाइब जो। हाँ। तो कोही से कह देबे ते कह देई, लेकिन हम आई तो तूका द्वारे पे देखी बस, द्वारे पर रहो भाई। हाँ, हियाँ पहुड़ो ना। या काम और करो, झिनकन का कह दियो परसा खवावे खातिर। झिनकन तो रहबे करी है, झिनकन से कह दे परसा खवावे तो लड़का ठीक है ये। और तो ये मजनू लाल का समझाए के राख्यो, कह दियो दारू वारू ना पी लिया है। अरे कहा, कहा थो? हाँ तो देखे रहो दारू सारू ना पी लिया है, मने यार पिया दिया है। बतिया तो सही न कहा थो, लेकिन मजनू लाल में ई कमी नाई है, बाकी संसर्वम होत है। ई बात सही है कि जगह जगह ये सुनाए पड़ता है, जगह जगह होत है। जौने दिन लड़का के दुल्हा के शादी होते, वही दिन ओके यार दोस्त लोग ओसे पार्टी मांगत है। हाँ। हाँ, कुछ खवायो नहीं, कुछ पियायो नहीं। हाँ, अरे जहर पियत है, पिवाए दियत है। पता चलत है जयमाल होत है, तब गंधात है वह। ब्याह होए लागत है, समय पर भांवर होए लागत ही, और हुआं पाँव पुज्जी होए लागत है, तो पता चलत है दुल्हा गंधात है, मेहरू ऐसे नकुना बटोर बटोर रहत ही। बतिया सही कहत हो, लेकिन मजनू लाल एहमे नहीं है, और अगर ये मेर कहीं तो तिलक हम ऐसे वापस करा देब, हमार नाव है लुटावन। तू जाओ, हाँ, पाछे पाछे तोरे द्वारे पहुँची था, हाँ। हाँ, चलो, हम जाई थे, सबका कह के आई थे। हाँ, चलो, चलो। चले कनऊ लाल। ओ चौड़ा। अरे चलो द्वारे पर, निकरो, कहाँ करते हो? पा लगी। आयुष्मान भवा, आयुष्मान भवा। अरे चलो द्वारे पर चलो, और तुहार आज के निमंत्रण कही थे, चल के द्वारे पर रहो, घंटा 2 घंटा के समय दियो, संझक भोजन हुए करे हो। बस तुरंत हम हाँ, हाँ, जल्दी पहुँचो, पहुँचो, कोशिश करो, निकरो, हमरे सामने निकल जाओ। हाँ, ये लगे चला जाओ, हाँ, ये लगे जाओ। ओ शैलेंद्र भाई, सुकुल। हाँ काका, पाए लागी। भैया खुश रहो, भैया खुश रहो। हे, इनका तिवारी को ले चलो। हाँ, तिवारी को ले चलो, चलो। चलो द्वारे पे चलो भैया तिवारी, चलो द्वारे पे चलो। बस काका, तैयारी में हाँ, हमसे चला जा। हाँ, चल भैया, तिलक आज मजनू लाल का है, चलो सबे चलो, तिवारी, चलो, चलिए। हाँ, चलो। भैया, चलो भैया, निकलो। हाँ, द्वारे पे जाओ, चलो, चलिए। द्वारे पे जाओ। चलो, चलिए काका। चलो, द्वारे पे चलो।